हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, दहिजरा का पूत कान कहाँ बाय, कब से भैंस खड़ी होई के हों हों चिल्लात बाय, अउ कान कहाँ बाय, नाई ले जाई खोल के थोरे चराए ओराए लाई, टहराए घुमाए लाई, नहुआए धोआए लाई। अब भैंसिन के जनते हो, एक खूंटे पर रहे रहे उनके आदत खराब होई जात है, जौधिक टहरती घूमती नाई तौधिक चिल्लाते रहत ही। अब दहिजरा के पूत कान कहाँ बाटे, एक थरिया ली लीन है, अब कान कहाँ बाटे? कलुआ, कहाँ है ये कलुआ? कलुआ? हाय रे बाप रे बाप, तो मम्मी आज गुस्सान बा। का हुआ मम्मी? आई गन, ये पिछवा हई। आओ दहिजरा के पूत, आओ, तुहें बताई थे हम, आओ। आओ, आज तोहार हम बनाए देबी जतिया पनिया कुले, आओ। जौन एक थरिया ली लियत हो ना, आओ, लड़कन के संगरी गुल्ली गुच्ची डंडा खेलत हो ना, आओ, बा तुहें पटक दिखाई, मरी मुराई जाबो तू। बाप रे बाप। काम के न काज के, दुश्मन अनाज के, एक थरिया खाए में खाली आगे है, एक काम कहि दो तो ये मरे लागत है दहिजरू के पूत। का हो मम्मी, का बहराए है? मने ई भैंसिया खड़ी बाय, हैं, न कुएर चलाओ न कुछ करे के, और लई गए होते तनी भर खोल के टहराए घुमाए लाए होते, तो का बिगड़ जात है? खाली गुल्ली डंडा गुच्ची है कुल खेले तोहरे आवत है, हैं? और कुछ नहीं आवत है तोहरे? अरे मम्मी, कनवा छोड़ दे, कनवा छोड़ दे मम्मी, कनवा उखड़ जाए तो कैसे सुनबे, छोड़ दे। छोड़, हम लई जाई थे, भैंसिया चरावे लई जाई थे, छोड़ ते कनवा तो छोड़। अरे हमार घर बिगड़ा है बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा है बहिनी दीदी। अरे सबके भैंसिया के बड़ी बड़ी अखिया, बड़ी बड़ी अखिया हो, बड़ी बड़ी अखिया। अरे सबके भैंसिया के बड़ी बड़ी अखिया, हमार कनट परी है बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा है बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा है बहिनी दीदी। सबके भैंसिया के बड़ी बड़ी पुछिया, सबके भैंसिया के बड़ी बड़ी पुछिया। हमार यही खोतनी है बहिनी दीदी, हमार यही खोतनी है बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा है बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा है बहिनी दीदी। अरे सबके भैंसिया के लंबी लंबी टंगिया, लंबी लंबी टंगिया हो, लंबी लंबी टंगिया, सबके भैंसिया के लंबी लंबी टंगिया। हमार हई लंगड़ी हे बहिनी दीदी, हमार हई लंगड़ी हे बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा हे बहिनी दीदी, हमार घर बिगड़ा हे बहिनी दीदी। अरे हे, हे, वहरिया ना जा, वहरिया ना जा, वह खेतवा में ना जाऊ। आपन खेत हो, दूसरे खेतवा में जा ना। अरे तो गुस्सा हमरे ना लगवाओ, गुस्सा ना लगवाओ, नहीं तो तुहू खन नवरातन में 9 दिन व्रत कराए जान लियो। कही त है ऐसे, कही त है जंगलवा कोरिया जा, अपने खेतवा में ना जा, दूसरे खेते में चली जाओ, ठीक। समझती नाई बाय। अरे तो नाई मनबू तो गुस्सा ना लगवाओ, गुस्सा ना लगवाओ ना, लई चल के वही पनिया में उतार दे, वहीं बैठी रहबू दिना भर। या कल्लू, तू यहाँ का करत बाट्यो? भैंसिन के संगरी क्रिकेट खेलित बाटी, खेलबू तुहू? त का वैठत है रे करेठवा, का वैठत है? सोझे नाई बोल पावत है कि भैंस चराई थी। हाँ, जब हम कहें तो चलो भैंस चरावे, तो कहती नाई, नाई, हम नाई जावे। अब केकर संगरी तू आई हो भैंस चरावे? केकर संगरी आई है? ए करेठऊ, हम भैंस चरावे नाई आए बाटी, जात रहेन हम अपने खेते, जाने हो? भैंस चरावे आई, करेठऊ संगरी हम। अरे तो यहीं तू चरावत रहो, हम कही देखी भैंसिया बैठ के का करत है, यही नाते हम चली आन है, नहीं तो हम का करे काई। तो तुहें हम देखे चली आन, देखी कल्लू का करत है। ना, ना, हमरे विश्वास तो नाई परत है। काहे नहीं विश्वास परत है तोहें कि तोरे नाते आन है? काहे नहीं विश्वास परत है? बताओ, हम काहे नहीं विश्वास परत है करेठवा? विश्वास तो हमें यह नाते नाई होत है कि हम बहुत ज्यादा खूबसूरत तो है ही नहीं, कि हम बहुत गोरहर है, सुंदर है, तो हमरे नाते चली आईबू। बताओ तू केकरे संगरी आयु है, और केकरे संगरी आयु हो, केकरे संगरी जात हो तू? और दूसरी बात और बताई दी तुहें कि हम एको रुपया कमाई धमाई तो है नहीं, अपने बड़की अम्मा से, बड़के बप्पा से मांग मांग के काम चलाई थे, तो तू का समझ के हमरे लगे अइबू? एक बात बताई दी कलुआ, तोरे दिमकवा में हरदम भूसवे भरा रहत है, एकदम गोबर भरा है का? एक पैसा का अकिल नाई है तोरे। एक बात बताई दी कलुआ, तोरे खूबसूरती पे हम नाई आए हैं, जाने? अब कि तू पैसा कमात हो तब आई थी। अरे देखे न कि भैंस चरावत है अकेले और जात है हमहू, तो लाओ देखी का करत बा, का मरत बा, जाई देख लियाई। एक बात ते हमें बताओ, ई यतना कुल भैंस लइके, हाँ, केतना भैंस लइके तू अकेले चरावत बाटो, आ तू केकरे संग आयो है? अरे बाप रे बाप हो, देखो साला, उल्टा चोर कोतवाल के डांटे, ई तो हमरे ही ऊपर चढ़त बा। नहीं, नहीं, बताओ तू, आजकल तोहार बहुत चर्चा सुनित बाटी, बहुत चर्चा सुनित है। जंगलवा में आवत ही बिटिहनी दुआ तो कंडा उंडा बीने, तब तू बहुत मनहन के भैंसी बैठा बैठा के लइ जात हो, उन्हें पहुँचा के आवत हो, वह पार उतार के आवत हो ना। बहुत सुनित बाटी, ये तोहार स्कूलों में सुने रहन कि स्कूलों से छुट्टी होत है तो हो लइ जात हो तू का घरे पहुँचावे। हमसे ढुरकुलिया उरकुलिया कहत रहा। अरे तो हमरे समनमा ढुरकुलिया के नौवा ना ले, ओका सारे के हमार नौवा सुन ली थी ना, तो हमारे खूनवा खौल के धुआं के लाइन फुटे, वो बहे लागत बा, सुखाए उड़े लागत है, जान ले। ओकर नाव ना ले हमरे सामने सारे के। एक नंबर के छिनरा सार बाए। ए देखो कल्लू, ढुरकुलिया के कुछ कहेउ ना, कुछ कहेउ ना, ना हमसे बुरा केउ हुआ ही नहीं, जान लियो। हाँ, ओका कुछ कहेउ ना, हम बहिन की नाईं मानत बाऊ। एक बात तू हमें बताओ फुलगेन्ना, हम केका ले जाए थे स्कूल वापस से छोड़ के आई थी, हैं? भैंस चराई थे दिन भर, ई भैंसे बैठा के लेके जाई थे का हम छोड़े? सही सही बताए दो कल्लू, सही सही बताए दो, नहीं तो तोहरे बप्पा से हम कह देबे, हाँ। बड़के बप्पा से कहिए, बड़के बप्पा तो रोज पकड़ाने रहते हैं खूबे। तब यही तो कहाला कि हमरे यहाँ बियाह कैलो, बियाह कैलो, का दिक्कत बियाह कैली तोहरे यहाँ, हैं? तोहरे बड़के बप्पा जब वो है मेरे के बात है। एक बात तू हमें बताओ फुलगेन्ना, तुहे बियाहवा हमसे करे का कि हमरे बड़के बप्पा से करे का? अरे करेठवा दहिजरा क पुतवा, जब बियाहवा होई जाई, कौनो बात होई, तब सभे कही कि ओकर बड़का बप्पा कैसन है, आजा बाबा कैसन है, सब कैसन है, तब का कही छिनरा है कि रोज पकड़ाई जात है। हे, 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 हे कलुआ, हे कलुआ, हे, काहे हमरे बिटिया छेड़त है, हाँ? काहे बिटिया हमरे छेड़त है, हाँ? तू ऐसे कहे रहे ने कि पानी धानी ले आए, अब तो यहाँ का करे का आए बाटे? अरे मम्मी, हम जात रहन, ऐसे खेतवा कोलिया आवत रहन, पनिया तो लाए रहन, वहीं गिर गए रही हम पनिया कोलिया। हाँ, पनिया लेके आवत रहन, तो ये मिल गए, कहा थे कि दूध दे दे तुम्हें, लिए जाओ घरे, नवरातन में व्रत रखियो तो चाय बना के पी डाली। हाँ, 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 यही कत्ती हम रोके रहन कि भैंस ऐस दूध दिया बा, ओकरा में लेके चले जाओ, नवरातन बा, 9 दिन आपन आराम से रोज आओ, दूध लेके जाओ और खाओ पियो आराम से, कोनो टेंशन ना लियो, कल्लू है भाई जिंदा। तो पैसा ऐसा लेके आए है कि नहीं है? ओहो, धर्म करम के काम में पैसा कौन काम बा? फुलगेन्ना, संझा हम तोहरे घरे आई, मूंगफली के दाना वाना भूज के रखे रहू, चाय बना रहू, आलू वालू करे रहू, फरहारी तोहरे ही घरे करबे। अरे कलुआ, हम तोका बहुत खराब जानत रहन, लेकिन ते बड़ा नीक है। अरे तो हमरे जैसन मनई ये रे सात जनम में नाई पैबू, दिया लइके खोजबू तो नाई पैबू, जानियो? अच्छा एक काम कर कलुआ, तोरे घरे घी होई तो थोड़े लिहे आए। देख लो भैया, अंगुरी पकड़ाएन तो हाथ पकड़े कोशिश करे लागी। अब घी नाई है, न कैसे हम बताई कि हमार भैंसिया नहीं लागत बा। अब प्यार मोहब्बत के चक्कर में कही दिहन, अब लागत है आस्की में लेके आउ परी घी हमें। बताए नाई कलुआ, घिया बाय कि नाई? नाई, नाई, बाय, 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 घिया बाय, बाय, ले आए, ले आए, घिया ले आए। ले आए घिया सासू अम्मा। काव कहे है, काव कहे है? ना, ना, कहना है, ले आए अम्मा, घिया ले आए।